बूढ़ा लाई के दे दीन एक ठो लौकी। यही एक ठो लौकी मइहाँ 10 मनई के हम सब्जी अटाई लेबे बहिनी। यही मइहाँ दुई चार ठो आलू होत बहिनी, तब्बो सोचित कि सब्जिया सइगरी आइ जाए, अलुइया काट देबे तो। निस्ता एक ठो लौकी के सब्जी कतना होइ जाए बहिनी। ये रंग बिरंगी शिमला मिर्चिया धरी रही, कहन बूढ़ा से कि लाओ यहो डाई दे, कहन नाई एम्हा कुल मा हाथ न लगाओ, ई कुल नाई बनावे क है। लेकिन क्या समझावे बहिनी बूढ़ा कहिया, लाई के दइ दिहिन कि लियो बनाओ। लेकिन बूढ़ा कहिया काव करहिन का बहिनी, अपना तो खाए पी के वहरी होइ जइहें और सबसे आखिरी मा बचित है हम। और जबले हमार नंबर आवत है बहिनी, तबले कराही साफ। हाँ? जब सब्जी उब्जी रहबे न करे बहिनी, तो का करबे, वह करहिया चाटब। लेकिन के समझावे का बुढ़िया टुढ़िया कहिया। ई लौकी देख के बहिनी हमार दहिया बरत है, बूढ़ा टूढ़ा नाई तो। एक ठो लौकी बुढ़ंचा दई के चली गईन, हैं, एमा कौन मेर का हम एक कराही सब्जी बनाई बहिनी। हमें का करे के बहिनी, जैसे काट पीट लेबे, और तई के छौंक देबे, और फिर एमे एक कराही पानी भर देबे। हाँ? अब अब्बा जब खाए अइहैं बूढ़ा, तो यही मइहाँ पौड़िहैं और डुबुक्की मरिहैं। हाँ, नाई तो। अब हमार का है बहिनी, हम तो एक दिन बिना सब्जियो खाए रह लेबै। अरे हे बहिनी, ऐसे रोज करत ही बुढ़िया हमार, अतनी सुम कटिन ही, अतनी सुम कटिन है कि तुसे सबसे काव कही बहिनी। उनका यह निहाद है बहिनी कि चमड़ी चली जाए लेकिन दमड़ी ना जाए। हाँ? अरे बहिनी, का पैसवा नाई है बुढ़िया के लगा? पैसवा बहुत बा, लेकिन का जनी केका खातिर गाड़ गाड़ के धरत ही बुढ़िया। अरे हाँ बहिनी, जब रहइ का, खाए का, पहिरे के सुख ना जाने, तो पैसे बचाए कौन फायदा है? आज का बूढ़ा बहिनी जीभ काट काट के बचाए बचाए के पैसा धरत हिन, काल के हटाए हटाए फिस होइ जइहें और रुपया पैसा यहीं धरक धरा रह जाए। हाँ? चली बहिनी, ई तो बुढ़िया के रोज का एक करतूत है। का तुसे सबसे बताई, अपने घर के बेइज्जती करवाई। और हमें सब्जिया बनावे खाइए है, चली काट पीट के एक किनारे करी। अरे हमरो बालमुआ निठल्ला दुई तल्ला पर पापा लोभाई गए हो, पापा लोभाई गए, पापा लोभाई गए, हाँ पापा लोभाई गए, पापा लोभाई गए। हमरो बालमुआ निठल्ला दुई तल्ला पर पापा लोभाई गए हो। अरे बड़की जिज्जी, अबे तू खबवे बनावत हयू? अरे तो का करी बहिनी, एक एक चीज हमरे बूढ़ा जुहा जुहा दियत हिन, तब हम एक एक चीज बनाइत है। अरे एक तो बहिनी, हमरे कुछ ना कुछ रोज घटे रहत है। अरे बहिनी, कहियो कराही चढ़ाए देबे तो पता चलता कि तेलवे नाई है, और कहियो कहियो तो सब्जी छौंक दीत है तो बाद में पता चलता कि नूनवे खतम होइ गवा। हाँ? अरे बड़की जिज्जी, ई तो तहार गलती है। और एमा बूढ़ा कौन दोष है बड़की जिज्जी, जब तहार सामानवा घटे लागे तो 2-3 दिन पहले बूढ़ा से बताए दीन करो। अरे बहिनी चमेली, तू कहती 2-3 दिन पहले बताए दियो, हम बुढ़िया से एक हफ्ता पहले न बताए दी थे, एक हफ्ता पहले न। अब काहे नहीं लाए के दिए थी बूढ़ा बड़की जिज्जी? अरे बहिनी, बूढ़ा कहती कि जब तक है तब तक ऐसे काम चलाओ, तब का करी, हमहू अपन चुपाई मार के बैठी रही थे। जाओ बड़की जिज्जी, तोरे घर के एकदम से दसे निराला है। अरे बहिनी, दसक तो हम नाई जानित, लेकिन हमार बुढ़िया बहुत निराली है। हाँ? अच्छा तो ई बताओ बड़की जिज्जी कि मेलवा देखे न चलबो? अरे हाँ रे चमेलिया, हम तो भुलाइन गए रहन कि मेलवा देखे चले खाए। अरे जाओ बड़की जिज्जी, तू ऐसे भुलाई जात हियो। अबे कलिया संझा तुसे कहन है कि बड़की जिज्जी बिहान मेलवा चले खाए। अरे हाँ रे झिनकी, कलिया हमें बताए तो रह्यो, लेकिन जरा जाए बहिनी, हमरे तो दिमकवे से एकदम उतर गए रहा। अरे हमार बड़की जिज्जी, अबे तू खाना बनावत हियो, वह देखो चटकीला जिज्जी उज्जी कब्बे नाई तैयार होई गईन। और बड़की जिज्जी उन्हीं सबके देखी देखा हमहू तैयार होई गन कब्बे नाई। वह देखो बड़की जिज्जी सब तैयार होई गए, लागत है कि तोहरन जाती अब क्यों देर होई जाए। अरे बड़की जिज्जी, ढेर सोचो विचारो ना, और हाली हाल खबवा बनाए डारो, अबहीं आधा घंटा का टीएम है। वह हुआ बगीवा मइहाँ टाली लाग गए है, अबहीं आधा घंटा रुके, तब तक तैयार हो जाबो। अरे हाँ बड़की जिज्जी, जो आधा घंटा में तैयार हो जाबो, तब बैठे के मिले, ना तो यह जान जाओ कि चौराहा तक के पैदल चले के पड़े। अरे फूका पड़े जाए बहिनी, अब आधा घंटा मइहाँ हम काव काव करी, सब्जी बनाई कि जाए के हम तैयार होई। अरे बड़की जिज्जी, सब्जिया छौंक दियो और मजे मजे चूरे सब्जिया, तब तक तू जाए के रेडी हो जाओ। हाँ हाँ बहिनी ठीक है, जाओ तू सब हाली हाल तैयार होके अपन पर्स वर्स लेके आ जाओ, तब तक हमहू रेडी हो जाबे खाबो बनाए के। चलो ठीक है बड़की जिज्जी, हम सब जाइत है, लेकिन ध्यान दिहा रहो, फटाफट से तैयार हो जाओ। अरे हाँ हाँ जाओ, हमें 2 मिनट खाली लागे तैयार हुए में, हमार फटाफट फटाफट किहा है, हाँ, नहीं तो। अरे आज ढेर ना सजम बजबे, लाली बिंदी ना लगइबे, लिहा चलबे वही टली में बैठे बैठे लगाए लेबे, हाँ नहीं तो। हाँ? अच्छा चल रे झिनकी, हमहू सब हाली हाल तैयार हो जावा जाए, नहीं तो ये हुआ बड़की जिज्जी ऐसे हम सबका बझाए रही है बतुआए बतुआए के। सही कहत है चमेली जिज्जी, इनके लागत है बड़की जिज्जी का नौवे बदले के परे। हाँ सही कहत है रे, चल हाली से पर्स वर्स लेके आई जावा जाए तैयार होई के। अरे हमरे हियाँ बहिनी, यही थोड़े दूर पे एक ठो मंदिर है भोलेनाथ के, बहु भारी मेला लागत है एक महीना तक। तो तुहू सबका देखे के होए भैया बहिनी लोग, तो चला आयो हमरे सबके साथे, तुहू सब देख लिहो मेला। अरे जरा जाए बहिनी, फिर हम बतुआए लागेन, वैसे हमें देर होत है, तैका गलछट्टे लागित है हम। अरे देख रे झिनकिया, बूढ़ा उढ़ा आवत हिन कि अबहीं वही घरही मइहाँ घुसरी हइन। अरे बड़की जिज्जी, तू पहिले चलो, बूढ़ा देखे हइन मेलवा, अब्बै आइ जइहैं वही सब है। एक तो बड़की जिज्जी तोहरे जाती टाली छूट गवा, अब पैदरे गोड़ रगरे के परत है। सही कहत ही रे झिनकी, इन्हीं बड़की जिज्जी जाती दियर भवा है, नहीं तो हम सब कब्बा न बैठ गवा गए हुआ टाली पइहाँ। तू सब हमरे ऊपर दोष लगायो। तब और का बड़की जिज्जी, तोहरे जाती तो दियर भवे के हिस्सा है। अरे चलो ठीक भवा बहिनी, कुछ पैदलो चले के चाही, जौने से स्वास्थ्य ठीक रहे। अरे बहिनी, अब कहाँ ज्यादा दूर बचा है, अब तो जान जाओ कि पहुँचे ही वाली हैं हम सब है। ओ वाह, देखो सड़किया देखाई परत है। कहाँ बड़की जिज्जी? वो देख रे चमेलिया, देखत नाहीं हो? वाह देखो गाड़ी वाड़ी आवत जात है। ज्यादा गाड़ी घोड़ा देखब ना बाझो, अब हाली से दौड़ के बड़की जिज्जी वह सड़किया पकड़ो। यह लियो बहिनी, आइ गएन सड़क पइहाँ सब जनी। हे चमेलिया, देख रे, बूढ़ा उढ़ा आवत हिन कि नाही? अरे बड़की जिज्जी, तू चिंता ना करो, बूढ़ा उढ़ा वह देखो पछवा आवत हिन। अरे बड़की जिज्जी, तहार बूढ़ा तो तुहू से तेज निखरिन। हाँ, सही कहत हो चटकीला जिज्जी। हो देखो, कहाँ बूढ़ा सबले पाछे रहिन और कहाँ सबसे आगे निखर गइन। हे आजी, हे आइ गवा मेलवा? अरे हाँ भैया, हाँ आइ गवा मेलवा, बस पहुँचहिन वाले हैं हम सब है। अरे हे अम्मा हे। अब का भवा रे मोटकी? अरे अम्मा, मेलवा पहुँचे से पहले इन्हें सबसे बताई दियो कुछ, नहीं तो ये सब मेलवा में हेराइन जइहैं। अच्छा, सब देखत जाओ कि लड़कियन का हाथ तो केहू छोड़ेउ ना, और अपनो सब साथे साथे रहो, नहीं तो केहू वही लंग होइ जाओ, केहू वही लंग होइ जाओ। काहे से बहुत भीड़ होत है इस साइड के मेला में। सावन ला चलत है ना, सावन, तो बहुत मनई दूर दूर के आवत है जल वल छोड़े शंकर भगवान के यहाँ। जौन कुछ सब खायो पियो, उ सथवे खायो पियो, जौन कुछ खरीदो सब सथवे खरीदो, नहीं तो केहू ईर घाट केहू बीर घाट। अरे हाँ बड़की भौजी, तू इनके सबके आगे आगे रहो और हम इनके सबके पाछे पाछे रहबे। अरे हाँ सुखिया भैया, सबका देखियो। अच्छा ठीक है मोटकनौ, अब चलो हाली हाल। हाँ हाँ अम्मा, चलो हाली हाल चलो। अरे मोरी मैया रे मैया, ई तो खचाखच भीड़ है बहिनी। सब जने एक दूसरे के हाथ पकड़ लियत जायो और केहू छोड़ेउ ना एक दूसरे के हाथ, नहीं तो यह मेले में जो केहू हेराइ जाए ना तो फिर हेराइन जाए, मिले ना कहियो। हाँ, सही कहियो अम्मा, जो कहूँ हेराइ जाए है भीड़ मइहाँ ना तो फिर हेरे ना मिले। कौनी अलंग चले रे मोटकी? हे अम्मा हे, वही अलंगिया चलो, जौनी अलंगिया कुल दुकनिया लागे हइन। अरे हाँ बड़की जिज्जी, जब सब जनी आवा गए है तो पहले सब सामान खरीदा जाए चल के। अरे हे बड़की जिज्जी हे, पहले वही बिसतिया के दुकनिया चलो, बिसतिया के। हमरे जूरा नाई है, हमरे कलेचर नाई है। बड़की जिज्जी, हमरे लिपस्टिकियो नाई है, बहुत सामान चुका है हमरे मेकअप का। अरे चलो चलो अम्मा, यही अलंगिया चलो, सोझ है। अरे बड़की भौजी, बड़ा बड़ा झुलवो लाग है। अरे हे सुखवा, ज्यादा हुरार ना मचाओ रे ताई, पहले मेला वेला सब जने घूम लियो, तब झलुआ उलुआ झूलत जायो। तोहरे सबके काम हमें नीक नाई लागत है, लबर लबर करते रहत हो। अच्छा ठीक है काकी, चलो चलो। अरे हे अम्मा, चला चलत बड़ी जोर से भूख लाग गए, तनिका देखतियो कहूँ जलेबी उलेबी छनत होत ना तो ले देतियो 5-6 किलो। हाँ? अम्मा, सब जने मिलके खाए पी लीन जात, पानी वानी पी लीन जात, तब चल के मेला देखा जात। देखत हो बहिनी, देखत हो, थोर थार नाई, ये 5 किलो जलेबी खइहैं मोटकऊ। पाए मार के चलो मोटकनौ, अतना भीड़ है, का जानी कैसे ये भीड़िया मइहाँ ये जलेबी बैठ के खइहैं। चलो खरीद लियो और ले चलो घरे, जितना मन कहे उतना बैठ के खायो। चलो ठीक है अम्मा, आगे बढ़ावा और का। हे अम्मा, हे रुको, रुको, बहुत नीक नीक सामान बिकात है। फिर तू लबलबानी मोटकऊ। अरे हे झिनकी चमेलिया हे, बड़ा नीक नीक माला है रे, बहुत नीक नीक सामान इधरिया है। कहाँ माला है मोटकऊ? अरे अम्मा, यह देखो, यह जहाँ गुब्बारा लाग है, वही बगलिया। अरे मोटकी, उ कुल माला हुए कि कंठी लागत है, कंठी? पहिरे रे मोटकी, या का खरीदत हो सब जनी? अरे अम्मा, ई आजकल के फैशन हुए, आजकल के जौन बिटेहनिया होती, सब यह पहिरत हइन। पहिरत होइहैं सब जनी, लेकिन तुहरे सबका नाई पहिरे के ई कंठी संठी। सब जनी ऐसे चलो, चलो, भीड़ ना लगाओ ढेर हियाँ खड़ी होई के। भतार काटे नहीं के, जौने देखिए, वही में लबर लबर किहा रही हैं। जाओ बहिनी, फूका परे, हमें तो लागत है कि जब तक बुढ़िया के साथे रहब, तब तक कुछ खरीद ना पइबे। जाइत है बहिनी, हम यहीं से कतरियाई जाब, जब कुल सरसामान खरीद लेबे, तब इन्हें सबका वहीं आखिरी पे यहाँ जाए के मिलब। चलो, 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 सब जनी आगे बढ़ो, आगे। अरे हमार बहिनी, का जनी कहाँ चली गए हमार मोटकी, अब कवन जवाब हम देबे अपने अंगनुआ कइहाँ? अरे हमार बड़की जिज्जी, कहे ना कि बिसाती हियाँ चल के सामानवा खरीद दियो, लेकिन पता नहीं कहाँ चली गई हमार बड़की जिज्जी। ये हमार बहिनी, हमार बड़की जिज्जी हेराइन गइन, सबका समझावत समझावत अपने हेराई गइन। चुपाई मत झिनका बहिनी, सामान लागे गोली, बड़की जिज्जी कौनो मेर मिल जाती। आखिर में बहिनी जौन एक डर रहा हुआ है भवा, बड़की जिज्जी हमरे सबका समझौते नहीं, अपने हेराई गइन। सब ढेर सब जनी दुखी ना हुआ, मेला के भीड़ वराई गवा है, चलो वही लंगिया हियर लीन जाए, के जान वही लंगिया कहूँ बैठी हुए। चलो सुखी भैया, चलो, का जानी कहाँ हेराई गई बड़की जिज्जी। अरे मोर मैया हो। अरे भवानी, फूका पर जाए बहिनी, का जानी कौनी ओरी सब चला गए, हाँ, कब से हियरित है। अरे बहिनी, मारे हमरे भूख के जीव नहीं करत है, जैसे यही मेला के गेटे के आए गए ना, बैठबे और खाबे पीबे जौन कुछ लाए हैं और बस अब यही काहे निखरिहैं तो मिलबे करिहैं हम्मे। चली बहिनी, खाए लेई जलेबी वलेबी, बड़ा जोर से हमरे भूख लाग है। जाइत है बहिनी, यही ओरी मुँह कइके बैठित है, जौने से सब जनी देखाए। अरे बहिनी, बढ़िया मस्त गरम गरम जलेबी खरीदे हयन। बहिनी, फला बहुत सस्ता मिलत रहा, तो हम कहा ला थोड़ा फलो खरीद लेई। और देखो, मेर मेर के मिठाइयो खरीदे हयन। चलित है बहिनी, यहीं बैठ के खाब, अब वैसे भाई आवत है तो मिलबे करिहैं। हाँ, नाहीं तो का ढेर टेंशन आई हम हियाँ। नमु, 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 नमु। यह देखो बड़की भौजी का। देखत हो भैया, देखत हो इनका, हम सब मेला भरे में हेर हेर के इन्हें परेशान होइ गएन। और ये देखो कैस जिलेबी उलेबी गाँठे हैं बैठ के। अरे आइ जाओ काकी वाकी सब जनी, वाह मिल गई बड़की भौजी, मिल गईन। अरे हो देखो बहिनी, इनका मोटकऊ का, मेला महिया हेरत हेरत हमार सबका जीव निखरि गए। ये मोटकऊ मजे महिया बैठ के जिलेबी उलेबी गाँठे हईन। अरे हाँ हमार बहिनी, इन्हें भतार काटो के हैं, यही मेला में हेरत हेरत हमार सबका पर्स वर्स कुल हेराई गवा। और इन्हें देखो किस बैठी गाँठे हईन। बहिनी, हमार अतना महंग पर्स रहा, इनके जाति मोटकनों के उहो हेराई गवा। अरे हमार बहिनी, पर्सिया हमार हेराई गए, हम मेकअप का सामान नाहीं खरीद पाए, अब का हुए? हाय रे रमवा। No, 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 no.